आज 13 तारीख होइ गए, आज लोहड़ी आए। हमरे नैहरे से अबहीं तक का केहू देखाए नाहीं परा। यस हमार कौनो इज्जत नाई बाय हमरे नैहरे मा। एक ठी हमहीं सबके ताईं मर मिटी थी। हमार भैया ऐसा है, हमार भौजी ऐसी है, हमार अम्मा बड़ी नीक ही है। तोहरे सबके घरे भैया केहू नाहीं आवा नैहरे से? बतावत जायु बहिनी कमेंटवा कइके। जानत हो, यस हमार जीव जर ग बाय। अगर हमरे नैहर से केहू ना आवा ना, तो हमार बुढ़िया ताना मार मार के हमार जियब भारू कइ दे। काहे से कि अबहीं हमार बुढ़िया भले बुढ़ाई गई बाय, लेकिन उनके नैहरे से बराबर खिचड़ी आए, होली आए, दिवाली आए, कुल चीज के त्योहारी आवत है। अब हमें अपने नैहरे फोन कई कई के कहे के पड़त है कि अम्मा जौन है पठवाई दियो, नहीं तो हमार बुढ़िया जौन है हमार जियब भारू कइ दे। एक तो ताना इतना मारत है, अरे जौन हमसे कहत कहबे करत है, ननियौरे आए, जियौरे आए, ससुरे आए, नैहरे आए, कुल जगह ही हमार बुराई कई कई के मारे हैं, हमका पानी पातर कई दिही हैं। और तो और, चाहे कहूँ बचव रही जाए, लेकिन नैहरे तो जरूर दाग दइहैं। छोट छोट बात बड़ा बड़ा बात बनाई के ओका भेज दइहैं। और उनके भौजाई इतनी कुकुरी है ना कि पावे तो हमका जौन है ये घर से निसरुआई दिए। उनका तो हमहू देख ली थी ना, तो हमार दुई सुत्ती खून घट जात है। भले ही हमार घर दुआर आए, हमार ससुराल आए, लेकिन जो कहा कि हमार मलिकाना चलत हुए, अब्बे गवन बियाह परत है, तो उन्हीं के मलिकई रहे। काव भवा काव नाई, हमका तो कुछ पता ही नाई चलत। लेकिन बस जौन हुए के रहा अब होई गवा, अब उनके यक्को हम चलई न दियब, उनके ऐसी तैसी। उन्हीं के पीछे हमरे घरे वाले बर्बाद होई गा हैं, उन्हीं के सिखाए पठाए में चलत ही न। लेकिन बस अब होई गा, बहुत होई गा उनके, अब उनके हम लग्गी बांस लागई न देब ही घरे मा। जौन कहा बाई ना कि खावा घर छूटत नाही, अकियक चीज, अकियक चीज आटे, कुल चीज हमार बूढ़ा चुप्पे चुप्पे भेजत रहत ही न हमरे चोरी चोरी, हमें जाने ना देतीन। और उनका लागत कि हमका कुछ पता ही नाही ना। अरे हम कुल जानी थी, हमरे खबरी लाल बहुत हैं। खाली बस मुँह से हम कुछ कहित नाई कि चला लड़ाई झगड़ा ना हुए, ना हुए। लेकिन होए देखा, जतने संतोष करेन उतने हमरे मूड़े चढ़ी हैं सबही। अपने घरे त लग्गी बांस लागत रही, एक ठी बुढ़िया बा, ओका पुछत्तर ना है केहू, और हमार घर बर्बाद करे आवत हिन। त सुबेरे सुबेरे हमार जीव जरी गबाए। लाओ देख ली, हमार माई का जनी भैया के पठवत हैं कि नाही, फोन कई दी हमहिन। ई घंटिया तो जात बा, केहू उठावत काहे नाई बाय? हेलो, हेलो, हाँ, के बोलत बाय? नमस्ते भैया, नमस्ते। कहाँ हैं तहार आजी? बात कराओ। हेलो, हाँ बहिनी। हाँ अम्मा, नमस्ते। ठीक है हो? नमस्ते बहिनी, नमस्ते। हम तो ठीक हैं, तू आपन हाल चाल बताओ रानी, तू ठीक है हो? हाँ अम्मा, ठीक है ना। और का होत है? कुछ ना बहिनी, है बहिन खाब वाब खाएन है, दुलहिन लाग दीनी, और यह फिर रजाई में बैठ गए ना बहिन, बहुत जाड़ लाग बाय, घमौ नाही निकरत बाय आज कई दिन से। नाही नाही अम्मा, जाड़ वाड़ बचाए रहो, ज्यादा जो ना फालतू हारी वारी जायु ना, दिन में वही रजाई में बैठी रहा करा, नहीं जाड़े लाग जाए ना तो लेबी देबी सब लाग जाए। अरे बहिनी, कब तक रजाई में बैठी रहबे? दो ठे चौवा चाहिए है, वहू तो देखे के रहत है। नहीं नहीं, जब अपने जीव का बवाल पाले है तो ओका करबे करबू। पतोहिया के जितना सुख दियत यहाँ, उतना औरो केहू बूढ़ा दियत ही सुख। एक ठी हमहू है न, मार बूढ़ा पावे तो काव काव करवाई लिए वही, इतना करी थी तबो खुश नाई रहती। काव करी बहिनी, ना करी तो जौन दुई रोटी सुख से मिलत बा उहो न मिले। हाँ। अच्छा, तू पहिले ई बतावा, आज 13 तारीख है, ये काल खिचड़ी आए, और भैया के पठौबू, उठौबू कि नाही? का पठाई बहिनी, हमरे बस मा बाय केहू? गा है वे वहाँ शुगर मिल पे गन्ना पहुँचावे। अब हम कैसे कही? अब कहबे तो ये कहिए कि देखात नाई ना तुहें, अब हम तो आए ना पाउब। तोहार हमेशा की इहे नौटंकी रहत है, इहे बहारा तो उयरे रहत हो हरदम में। और ना दिए हुए तो कह दिए कि हम ना दे पाउब, और का बहाना बनावत है। तो बहिनी, हमइन का कहत हियो, हम काव करी बतावा, हम चली आई? भैया कह दिया कि चला आई हैं, चाहे संझे तक का चला आई हैं, ठीक है? और नहीं जानत हो हमार बुढ़िया कितनी खूंखारी बे। ठीक है बहिनी, यही है तो कह दिया बे, और काव करी? हाँ, पठाई दियो, अब पठाई दियो जरूर, ये का हम बताई थे न। ठीक बा बहिनी, पठाई दिया बे। और तोहार बूढ़ा उढ़ा ठीक है? गवैया कहाँ है? ठीक है बूढ़ा, बूढ़ा न ठीक रहिहैं तो और के ठीक रहे? सबका सझुआए रहतिन तो अपना न ठीक रहिहैं? चिंटू के बप्पा गा हैं उन्हों खेते होते, का जनी काव करे, न कौनो कार न बूत। उनका एको टहल जनाए परत है, कहूँ ये घरे, कहूँ ये घरे, कहूँ ये चौराहा, कहूँ ये चौराहा, ये तो करब बा उनके। अरे चला बच्चा, नाय बोले के चाहिए इतना। हाँ, आदमी हुए, यारी वारी न बैठी है तो व्यवहारो तो बनावे के परत है चारी ओर। हाँ, व्यवहारवे तो उहे कामे आवत है ना, तबे जौन है केहू कटे अंगुरी मूतत नहीं। अबे जो कौनो काम पर जाए, केहू नहीं बाकी सुन लिए। अपना चारी ओर दौरा रही हैं। काव करबू बहिनी, काव कहि सकत हो? कुछ नहीं, चला ठीक है, जौन हम रखी थे, जाई थे न, गोबर ओबर काढ़े के बा हमहू का बहिन सरिया मा से। खाब बना छुट्टी पाए न बहिन, खाए वाए नहीं है। ठीक बा बहिनी, जा कइ लिया। ठीक बा, मैं रखी थे, नमस्ते। नमस्ते बहिनी, खुश रहा। देखियो बहिनी, हमरे माई के बहाना, कहत ये सुगर मिल पे गवा है। यही से हम ऐसे करत ही, यही मारे हम कहे ला फोन कइके कहि दी। अरे हमार महतरियो ना बड़ी कंजूसी बाय, उहे बेटवे ता मर मिटा थीन। अब बिटिया के नाही 75 हईन। एक ठी हमरे बूढ़ा हईन, बूढ़ा बुढ़ऊ पावत अपने बिटिया के जौन है मटियो लदाई दिए। अब ऐसे उनके बिटियो बाय, यक्को चीज ऐसे नाय ना कि जौन न लियत हुए चोरी चोरी से हमरे। आ कहिए हम कुछ पउबे नाय करी तो। हमका पट्टी पढ़ावत हिन। अरे वका पढ़ाओ जे ना पढ़े हुए, हम पढ़ के छोड़ चुकी हैं नी। ठीक है, आ सुनत हुए ना, तो सीख जायु अब। सुबेरे सुबेरे से एकदम मूड हमार खराब होइ गवा है। अब आज संझा तक अगर भैया ना आए ना, तो जान लिया कि हम कब्बो जिंदगी में हम नैहरे मुँह न देखाउब।